ए पतोहू, आई तनी सुना, इहाँ आवा। का भा अम्मा? बैठा बेटा। कहत ही दुलहिन, आज तोहका गाँव में सब देखइ आए। अच्छा अम्मा। हाँ, जौन कहत ना रहे एक जना, सुमन के मम्मी मोटका जौन हईन, हाँ। ओ वही जेकर बिटिया भाग गई रही। अच्छा। हाँ, तोसे बतावत ना रहे कल्हियाँ, तो उनहू वही देखे। जानत हू, आपन मनई ना देखते, दूसरे के पुजावे चला आवत है। अब तोहे कुछ कहिहीं बेटा, सही सुन लिहू। चला ठीक है। वैसे तोहरे टक्कर में केहू यही बा ना, जितना तोहार बाप दे देहेस, उतना हमें लागत पूरा गाँव में केहू ना पाए होए। हाँ। लेकिन तबो सब जनी देखइ आवत हईन कि का पाए हऊ, का नाई पाए हऊ। ज्यादा गहना गुरिया जिन लादू। ठीक बा अम्मा। जितना बा सही बहबाई देही, हहियाई देही सब जनी, चोर ओराई चोराई लेही तब। हाँ, सही कहत हू अम्मा। तब इतना गहना गुरिया पाए हऊ, उहे कुल चीज दोहरा दोहरा, और फ्रिज, एसी, देखत हऊ कुल सेट करवाई देहे, यही सब जनी जीरे जर जाए। चलो ठीक है। हाँ, ढेर लादू जिन, गर्मी में परेशान होइ जाबू, जैसे हऊ ठीक हऊ। ठीक। हाँ, सबके पतोहू से तो निके हऊ, केहू के दाँत बहरियान बा, केहू के आँखी टेपरी यहिन केहू, तू तो लाख गुना ठीक हऊ। ठीक बा अम्मा। जा, बोलउबइ त आऊ ना। ठीक है। हाँ, जा। सही बाटे पतोहू, आजकल के कलयुग में इतना निक पतोहू पाइ गे, काहे चाहे, लेकिन सब कहत है, नए नए में सब निक लागत है, रच के पुरान होई। देखा जाए, हम अगर कायदे से रहब, त का हमार पतोहू कायदे से न रहे? आजकल के बुढ़िया नहीं है ना, आग मुते रही, अपने जमाना के लेके चलिहीं कि हमरे जमाना में जाँत चलत रहा, तो उनकर मतलब बा आजकल के पतोहू चले जाँत और ओखरी चलावई, उतना थोड़ी होई पाए। आजकल की नहीं है, जैसे हईन दुलहिन बलहिन अपन बिटिया समझ के रखत काहे ना अच्छे से रही, लेकिन यहाँ सब पतोह नाय बाई लेके आवत हिन, जैसे समझत रही पतोह बैठे न, खाली दिन भर नाच नाच दौड़त रहे। चली देखी केहू आवत का। आवा बहिन आवा, बैठा बैठा बैठा। जानत ही पतोह देखइ आई हाँ, होबू। ये दुलहिन देखइ आए है, सुने बड़ा नाव बा, जौन है बहुत पाए लहे हैं। हाँ, हम कहे चली देख ही आई पतोह जौन है। भले किहू आई गयो। पाए त बहुत है, इतना पाए है कि तोसी अब का है बताई। इतना दई दे, जितना लाए हमार बेटवा नाई रहा बहिन, उतना पाई गए। हाँ। अब बतावा, हमार बेटुआ बानर एस बा, हाँ, हाँ। का इतना दहेज पावे लाए रहा? हाँ, ई सही है, जौन है। एक त लव मैरिज करेस अपने मन से। अच्छा, अच्छा। हाँ, ऊपर से इतना दहेज पाए भे, देखा टीवी, इतनी बड़ी समधी टीवी दे देन देवालिये में, नाई माता बेका लाई का करी, देवाल फोर के लगाई देई। हाँ, हाँ, सही है। अब इतना ही नाई बहिनिया, एसी पाए, अच्छा। पतोह एसी देवाएस, तीन तीन ठे कूलर पाए है, एक ठे त अपने नंदे के दई देहे। हाँ, हाँ। इतना देहेन कि का बताई, गहना गुरिया कुल दोहरा तेहरा। हाँ। जितना बराती ग रहेन, सबका अंगूठी पहिनान सोने का। अच्छा, अच्छा। हाँ, तोहरे बेटवा के त कहे रहे, अउबई नाई किहा, ओकर टाइम ही नाई रहा। हाँ, हाँ। नहीं त एक सोने का अंगूठी पाए होत। अच्छा, अच्छा, पाए लहे हन बहुत। तब का ना, बहुत पाए हन। अबहीं अपने पड़ोस से देख, एक जनी बियाह करिन, कहे मैं दहेज ना चाहे। हाँ। अरे, पाउबई नाई केहू चाहे का? हाँ, सही है, जौन है भाई, जौन है, जब मिलबे नाई भाई, तो कहबे करबू, जौन है कि हाँ, जौन है, नाई मिले हमें। तब का? अब के का दहेज गन्हाता? नाई, नाई, केहू के नाई। आजकल जौन है, बियाह तय करे आई जइहें, पहले दहेज ही मांगे शुरू कइ दे। उहे चीज ना बताई बहिन, हम त 1 रुपया नाई मांगे रहे, हाँ, हाँ। तब हमरे समधी का चाहे तोहे ऊ बतावा। अबे चार चक्का देबे केहन है, तब से कहत हन जब दमाद अहीं भात खाए बिना उन्हें बुलेट देब, हम कहे रहइ दे। अच्छा। हाँ, मारे के घर में देखत हूँ जगह नाई ने, कुल सामान कुल हमरे उही समधियानेन का है। हाँ, हाँ। गहना गुरिया त इतना मिला बा, नथिया देहेन जबर जबर, इतना बड़ा बड़ा नथिया देहे हन, मांग टीका दू दू ठे बा। हम पतोहू से कहे कुल पहिने जिन, रहन परोसी देखते ही हो। सही है, जौन है, जुग जमाना खराब है ये बा। एक तो हमरे पटीदार में सबके इतना जलन बा। हाँ, हाँ, जानत ही। गुंडा बदमाश फैलान के चोराई लेही तब। हाँ, और का। और बहिन तोरे हाल बिटिया आई? नाही, अबे आई नहीं, आई नहीं। जाए दे, केहू से कहे नाई हम। जानत हू, मम्मन का नाई है कि केहू घर के बात जान का हल्ला करी। भगवान हमरो देहन, कल हमरो संगे सही है, बहनों तो सबके ऊपर परत। तब का, अब का करबू, आजकल के लड़कियां न का कहबू। पहिले वही जमानवा ठीक रहा, 13-14 साल में बियाह हो जाए, न कौनो बिटिया उढ़राई, न भागई। सही है। अब बुढ़वाई बुढ़वाई बियाह होत, जवानी उछले त कहाँ जाई लड़कियन? और का, अब तो जौन है आधा उमर बीत जाए त बियाह करिहें। उहे तौ ना, हमरे पड़ोसन दू जने रणुए मरत हन, बियाह ही नाहीं होत, लड़की ना मिलत ही। अब 32-32 साल क होइ गयन। बतावा जौन है। हाँ, उमरिये उ त चेहरवा देख के जनाबे आए तो जनाबे करे। पतोहू, बोलाई दी, देख ला। हाँ, बुलावा, देख ले, हम जौन लेट होता है। तब का, जानत ही घरे दुआरे इतना काम होए। हाँ, आजकल काम ही है कुल फैला आवा बा। दुलहिन। बैठा। बहुत धीरा पूरा पतोह पाए है। हाँ, हाँ। इतनी धीरी पूरी है, डोलिहीं जैसे माछी। हाँ, हाँ। हाँ, एकदम जुगनू भई रही। जान ला अब घरे में जब से आई हैं, चाँद भव घर हमार। हाँ, हाँ। लाइट बंद कइ दे तब ओजरार भा रहत है। अरे भाई, जेकर लायक पतोह मिल गई निक यहाँ जौन है त। निक यही सही बा। हाँ। पटाई लीन बेटवा के हमरे। हाँ, हाँ, सही। जादू करीन कुछ न कुछ, बेटवा कहता, "मम्मी करब ते नहीं, नहीं त मर जब के नदी गड़ा मर जिन जो कई देत ही।" और का, सही है। कतौ न कतौ से लेके उबई करब। अरे, वो तो हइये बा भाई, करे के हइये बा। हाँ। सही बाटइ है। देख ल मुँहा तब। देखा। हे या, बा हमरे पतोहू के नाई केउ। हाँ बहिनी, पतोह तोहर बहुत सुंदर बा। तो दई नहीं नजर आई जाए। हाँ, तो अब द बहिनी। हाँ। देख ला, अच्छा, तू थोड़ा नजर आई देबू। रह जा। हाँ बहिनी, काला टीका लगाई दे, सुंदर तो हइये यहाँ तब का। हाँ। इहे साड़ी हमरे बेटवा लइके आए रहन, हाँ, अच्छा, अच्छा। देहन, हाँ। हाँ। देखा हमरे पतोह, पतोह गहनवा ना जात का पहिनबू, ओजन इतना रहा। हे अम्मा, एना इनकी बिटिया भाग रही। आहा, नहीं भाग रही। का पतोहू इही मुँहे कह देबू भाग रही, का सोचही तोहू ना, बताई दे तोहू अपन बा। दुष्ट कतौ का। यूं है तब से बिटी, एनसी कह दे रहे कि उस कहे ना आई हम। अरे बहिनी, तोहका त हम मना कहे रहे कि उस कहू जिन जो ना बताए। अरे बहिन, जा तब। आई के आग लगाई दीन है तब से। जा, हटा। पता गाड़ू नहीं ते, पतोह भई हैं, पतोहा भई हैं। बताओ, ए बहिनी सब। बहिन, कि उस कहे ना आई रहे। अब ऐसे घर में चर्चा होत रहा, तोहरे बारे में कहत रहे, कहे उनकर एक बिटिये रही, त हम कहे गई रही मौसिया ने, फौसिया ने, आजकल बिटिहनी समझती नाई बात के। अब कहि दीन, ऐसे कतौ और मुँह खोल देही, केतना बेइज्जती होए। नाई बहिनी, समझाई दू जो ना है, अब केहू से कहिए ने। हाँ। उ त सड़म्फा में सियाई कहि दे रही, का कहे जानता हूँ? हाँ, हाँ। कहे इनकर बिटिया भाग गई इलाहाबाद से, कतौ चली गई लवंडा लइके, और ऐसे भी कहत है मौसी खिए गई बा, मौसी खिए गई रहे त आए ना। जाए दे बहिन, देखब तोहरो हिये पतोह आई रही, गई रहे देखै। देहे रहू दू ठे पाहुर, भले भुकड़ियान रहा, लेकिन दिहू तऊ। अब बहिनी, जौन मिले रहा, का करी, जौन हा गरीबे दुखी एक पतोह रही, ले आए रहे, जौन मिले रहा, तौन बाटे। कितना जनी होथिन बहिन, सरी जाए, कौनो चीज देतिन नाई, है ना? हाँ, होए भाई, लेकिन तू ऐसन नाई हऊ, अब वही सब सरक दे होई। देखा, का करत हन मनइये? समधी उमधी हमरे का ताजा ताजा, बहुत जने खिए का रहे, बियाहे के बनवाई लेही, उहई बचाए रही ही। तब ओकरे बाद बचा रहे, उहई दोंगवा में दई देही, जौने दोबारा ना बनाए जौन मिले रहा बहिनी, उहई देहे जौन है। हाँ। जब वैसे सड़ा पाक वही से देहेन रहन, त का करी? भुकड़ियान रहा, हमरे यहाँ समधी देहन डब्बा के डब्बा देवी ने। हाँ, हाँ, 1-1 किलो सबके देत ही ले। हाँ, हाँ। ले ले तो हम का याद कर, पेड़ा बे में। हाँ, हाँ। हाँ। पेड़ा बा, कह रहे 1 किलो सबके दे दिहू। अच्छा, अच्छा। हम कहे, "ठीक बा भाई।" पूरा सब, पूरा गाँव में सब एक एक लड्डू भेजवावत है। हाँ, हाँ, हमरे यहाँ 1-1 किलो डब्बा में ऐसे गा बा। अरे भाई, वो लाए कहाँ जौन है, देहे यहाँ तो जौन है, जब समधी देहे हन, अब चाहे होइत बहिन, समधी इतना देहन दबाई के धई लेइत। अरे, वो तो हइये बा जौन है, केतना जनी यहाँ दबाई के धई लेइहैं, सड़िया बहाई देइहैं घूरे में। ई पड़ोसन में बियाह भा, इतना निक निक धोती आए, परजौटी, कुल धई लीन, और एक सरी सरी धोती कुल आए रहा झपिया पे, उहे कुल दई दीहिन। हाँ, हाँ, उहे बाँट दीहिन। ओम्मे हम नाई है ने। सही है, जौन है। चल बैठे, काम उम नाई होए तोहरे घरे। नाही, अब चलबै, अब बैठब ना। उहे कहत रहे हमका। नाही, चलब जौन है, बहुत काम बा जौन है, जानता हूँ आजकल जौन है, गोहूँ काटा, सरसों काटा, इहे कुल जौन है, दुनिया के काम फैले बा। कम खावा कर, पतोहिए तोहर कहत बैठे बैठे गीलत हूँ खाली। अरे का करी, जौन है, खाए त जौन है। हमार सबके बहिन शरीर यही ऐसन बा, पनियो पिए घिउ होइ जाए। हाँ, खाए त एक दाएँ खाई थे, लेकिन उहो जौन है। कजनी क्या है, हमहू ऐसे ही है, एक दाएँ खाब, और कतौ जाब न बहिन, इतना सब परोस दे, सोचे शरीर ये भारी बता, शरीर के हिसाब से ज्यादा खात होई। हाँ। अब हम सिखवाबे नाई करत, ओसी ज्यादा त हमरे मन से दुआ पीट देत है। हाँ, हाँ, खाए लेत होई है 10-10 रोटी। हाँ, हाँ। झेंगुरई यस बा। बतावा। पीट दे 10-10 रोटी। हाँ, हाँ। हमसे इतना ही खवा, तब इतना बदनाम है बस। अरे, ये हम हमेशा सब कहीं है जौन है। हाँ। देखी, थायराइड त नाई बे? लागत बहिन बा। चेक करावा तू। अरे चेक उक त कउ दाई भा जौन है। हाँ। चला सही, नाही जैसे बुरा जिन मानू, सब ढोएत गरियाए। अरे तो हइये बा जौन सब कहेला कंधा कटत हमार। अरे आजकल के बेटवा पतोह वैसे हइये यहाँ। हे बहिन, जियत बे मनई कदरई नाई करत, मरे कहे। जल्दी करा हो, गन्हाई जाए बॉडी, फेंका। जाए, बहावा फेंका जौन है। हाँ, उहई ने। के करे जौन है, केहू न करे। आजकल के बिटिया पतोह पूछत नाई ने। चाय बनवाई का पतोहिए खाते? नाही, अब हम चलब, बहुत लेट होता है। हाँ। चला, चलब करे हऊ, चलत नाई हऊ। नाही, अब चलता ही हम। तो चला। हाँ। ठीक बा। मिठाइये लेहेज बहिन। कब से चला, चला, चला धुने हैं न, चलत नाई हैं, जूबी वाले हैं। ए पतोहिया, अइ तनी यहाँ आउ। बतावा ल, उन्हीं के मुँहे पे कह देता, इन्हीं के बिटिया भाग रहीन। अब बेचारो कितना दिल पे ठेस पहुँचा होए। हमहू न झूठे छिनारी के पतोह के बताए दे आपन समझ के। इहाँ आओ दुल्हनिया। का अम्मा? डोलत हू तेज जैसे जू जू जुबान चलावत हू बकरी की नैया। अब उनकरे मुँहे का जरूरत रहा कहे के, ए ओ यहीं जेकर बिटिया भाग बा। अरे अम्मा, हम तो पूछत रहे खाली बस। ऐसे पूछ जात है, मुँहे पे उनकरे पूछ देबू भैया, तू तो इज्जतिये बनी बनाई धोई देबू। इतना फेंके है, बाप तोहार ई देहेस ऊ देहेस, तोहार इतना बहबाई करे है, और तू आज 2 मिनट में सोढ़िये ही धोई दीहू। अब केहू अउर आए तो कहे जिन लागू कुछ। चलो ठीक है। हाँ, जा, बोलउबई तब आऊ ना। ठीक। हाँ, पहिले से बैठी रहबू, सब देख ले, नजराई मजराई दे तब। इतना निक हमार पतोह बाटई है। मिठाई 1 किलो दई दे, झूठ है, इधरे रही होई, धीरे धीरे मनई अउतन त पनिये पीतन। का करी? का बड़की माई? का बहिनी, अबे तू अपने ससुरे ना आई गऊ बा, यहीं है। जब देखा तब तू हमें ताना मारत रहा, तू जाब ने। अरे बहिनी, बस इतना दिन से यहीं परी है, हम तो जानत रहे कि तू गऊ अपने ससुरे। हाँ, तो जा, पतोहिए देखे गई रहू? हाँ, गई रहे, देख के आए बहिनी भाई। कैसन बा? अरे ठीक है, यहीं बहिनी जौन है, मार उनका सास बखान के बहाई देत ही जौन है। इतना पाए, गाड़ी पाए, घोड़ा पाए, हे दुनिया के दहेज बताए न आवत ही। आ गहना गुरिया कुछ देखान ना आए। हाँ, तो हम जात है, देखब ना। कुछ गहना गुरिया पतोह पहिने ना आए, वैसे छुच्छे बा। हाँ, डेरात है के जान चोराए नहीं। आ का जानी बहिनी जौन है। हाँ, जात है, महू देखई। जा देखी जावा बहिनी, तो देख के आए। नाही, हम देख के आए, तू जा। ठीक बा, जा। हाँ। आवा बिटिया, आवा। का चाची, तोहार तो पतोह आई गे, भाव ही ना मिला। अरे का भाव मिले बिटिया, भाई ते गए ना आई अपने ससुरे। का परेशान रहत हो हमरे चक्कर में, जाब ना आराम से। आई दादा, करिए बिट्टी, तै तो सेनुरौ नाई लगा है, मिटाई के डोलत है, दूसर भतार करबे का रे? अरे चाची, के देखत बा सेनुर लगाए हो, नहीं तोहरे निगाह पड़त है। नाही देखित, बिटिहनी बन के घूमत हूँ, ई कवन आदत है? इहाँ मनई विधवा होइ जात है, तवन नेखे टिकुली लगाइ लेत है, जौने मनई बुरा नजर ना डालै। अउ तू बियाह सियाह भा तबो सेनुर धोए के चलत हू, का बहिनी? इहे सेनुरे बिना मनई केतना मरत है। भगवान न करे कि उ सेनुर धोए के पड़े, तू तो जियतबे धोइ दे हऊ। सोचत है चाची का लवंडा पट जाए। हाँ, लवंडा पट जाए चाची। ठीक है सोचत हू। तब बतावा कैसे आना भा? ए, पतोह देखे तोहार आए, उ कथा भई आए। अच्छा, गई नाई रहे का? जयमाला नाई देखे रहे? नाही, उहाँ तब कुछ और रहा, उहाँ एक झउआ मेकअप चपोड़ा रहा, अब घर में देख ली कैसन है। अरे का बताई, तोहरे बड़की माई परोसवा का आई रहीन। हाँ। जानू, कुछ देबउ नाई किहिन, मुँह देखाई वैसे झुलाई के चल दिहिन। अउ बोलई बतियाई में हमहू बिसरिए, कहबउ नाई के 1 किलो पेड़ा दइ दे, बड़ा पछतावा होता। भगवान करे कुकुर जुठार दे पेड़ा, जब पैसा ही नाई दिहिन। कुकुरो जुठार दे तब वो सब खा ले, हम तू देखत है। मांगे चाहत रहा इहे नगद। बतिये सही है कहू। हाँ। तू तो देबे करबू 1000-500, हम जानत है, तोहार बात ही अलग बाटे। ओ भले नाई दिहिन तू, लेकिन बिटिया देबू हम जानत है। देख लिहू भौजी के अपने। और बतावा हालचाल, दमाद यहीं आना कि नाई तो एकदम झगड़ा उगड़ा कई के आई है का? तू तो हमेशा नहीं के ऊपर पहुंची रहत, पहले पतोह देखावा तब बताओ कुल बाद बताओ में। बिट्टी का भवा बा? कुछ नहीं भवा बा। बियाह गवन होइ जाई, अपने घरे दुआरे रहा, ज्यादा निक रहत है। ये जानत हू झगड़ा झंझट हो त सब ताना मार देत है, आई आई ही लोहकत हू। हाँ, तो दिन भर खटावत रहे, हम खटब का उनकर? अच्छा। हाँ, ई बोलाए देत ही, देख ला। हाँ, बोलावा। ए दुलहिन, आवा दुलहिन, यहाँ आवा। बेचारी दिन भर चक्कर मारता। बैठा। नगद त देखात बारे चाची। तब हथवा से देख ला, हमरे पतोह कितनी निक बा। देखा, ई चूड़ी पहिने हउ। हाँ। चुप, ए, चूड़िया हमका दे दे चाची। छुई लेबे का हमरे पतोहू के? छू जिन, ओहरे रहो। चाची, इतना नगद चूड़िया पहली बार देखा था। हाँ, पैसा लाग बा। हाँ, तो हमहू के देवाई देना, हमार भौजिये थइन। तोर माई तोरे ही बियाह में देखत है, दमादे के देबउ नाई किहिन कुछ, अंगूठी तक नाई पहिनाइन। हमार बेटवा तीन ठे चैन पाए बा, पाँचौ अंगुरी भरी बा अंगूठी से। इतना देहन समधिन के का बताई, देखे नाई दुआर में चार चक्कवा खड़ा रहा। अरे सामान तो खूब देखान, अब गहनवो इतना पायन तो भाई। उहे है ना। मजबूत पार्टी हेरे रहू त का होए? हम कहाँ हेरे? हमार बेटवा लव मैरिज करे बा। खुदे ही हेरे रहा। हम त कही त ऐसे ही लव मैरिज अगर बेटवन करे त ये मन कही कइल बेटवा। हाँ, क्योंकि बिना मांगे इतना मिल गो अब ना। हाँ, और का। खैर, देख हमरे पतोह के। पतोह खुदे ही मुँह खोल लेवा करे, या देखा। अरे बाप रे, इ त जैसे चांद। चांद में दाग जिन लगाई दिहू। नाई, दाग त ना लगाब, लेकिन लिपस्टिक ये लगावे के सहूर नाई बा। लगाई दे, सहूर नाई बा। देबै करब। देखा तो जैसे केहू से चटवाई के आई होई। कुछ भी जिन बोला करू, समझू। अब बेटवा रहा अंदर होई गे होई तो हूँ समझतू नाई, अपनी की नहीं जानी हऊ। हाँ। हे दुलहिन, अउ जब मुँह खोला करी, अखिए मून लेवा करा, टुकुर टुकुर ताकत हऊ। हाँ, तकही ना तो चिन्ही कैसे? वही ना, नजारा मारत ही ने ना हूँ। हाँ। तोरन गिनाए ओ होई ही। वही चीज ना। ए अम्मा, नहीं है ना, जौन नैहरवे में रहत हिन, ससुरे ना जातिन। का चाची? त एनहू के बताई दे, दुई दिन नहीं भो आए, तोरे शरम उरम बारच क्यों? अब देखा, कौनो बात अपने पतोह छुपउबे। हाँ, तो दुई दिन में कुल गाय दे गाँव भरे के। तो का करी, गाय ने दे? बिहान का अगर तोरवा बिरवा होए, हमार पतोह चढ़ के आए लड़े ना का? कुल अपने पतोह के बताए रहा, टुटका पुरान ते करे। हाँ, तू लड़ाहा भी नब्बे से तैयार कई दे। हाँ, तो और का? हाँ। एक दिन तोहू से लड़े। हाँ, दुलहिन ये वही हैं, जो नैहर में बैठी हैं, जात नाहीं। एनही के माई हैं, टमाटर, मरचा, आटा, दाल कुल लई जइहीं, लौटौतिन नाहीं। अच्छा। हाँ। मतलब कुल गाय दे। गाय दिए है, बताई दिए है, का भवा अब? जौन हम जानते ही तो हमार पतोह जानता। हाँ, तो केहू के भलाई करे के बाद गाय नाई जाते, जानू नाई, वो दुई दिन के आई बा, ओके का पता, तू कुल लोग का बताई देत हऊ, तो चली जी, ई बात पर तब ससुरे। हाँ, उ तो जात थई। दा, मुँह देखाई। का तोरे भरोसे आई अब का? उधार जिन किहू। हाँ, त अबे देखई दे दत के तब देब। हाँ, ठीक बा, लेकिन दिहू जरूर। हाँ, ले नहीं लेबू। तो ऑनलाइन मार दिहू। सहूर ओहुर नाहीं सिखाऊ का, आई गोड़ ओड़ नाहीं धरस। अच्छा, चले तोहार गोड़ धइले। अउ का बड़वार ननद ही ओकर। हाँ, अच्छा बड़वार रहू है। अब उ जब जनतई बाई कि नैहरे बैठी है, उ कौनो इज्जत ही नाहीं, न का धरई उ। आई रही तोरे बड़की माई। का कहई? का कहई नाई, तब से माँ पतोहिया उगुल दे, तोरे बिटिया भाग रही। अब वही का बताई, कहथिन का बहिनी, उहुक बताई देहू। तोहार तिहे न आदत नाई निक बा है। चार दुई दिन भाव के आए, तू कुल गाय देत हऊ ओसे। अब देखा, हम नाई चाहती, माँ पतोह है, एक पतोह है, नोहरे के बा, का ओसी कवन चीज छुपाई, बतावा। हाँ, तो चढ़ाइल मुड़े के ऊपर, कल के तोहरे उ सत्यानाश अब भाई, उ कुल नाई बताए है, नैहरे में तोर यार ओर हैं। जा पतोह, जा तू। ऐसी तो शर्म कइला, उहू का तैयार रहा होइए। अच्छा, हमरे पतोह क्यों यार ओर नाई रहा? नहीं, तू जाके रखावत रहो। हमार पतोह सीता रही, हमेशा दूब लइके बैठी रही। हाँ। हाँ। आज के जमाने में ऐसन मिलना बहुत मुश्किल बा। मिल गई ना हमका। हाँ। जान ला देवी मिली देवी। अरे, जगह मुँह मारे होए चुप रह तू। अरे, स्कूल वाला लव हवा हमरे बेटवा का। जब स्कूले में रही दोनों जने कक्षा 6 में, तबई से पटी हैं, त कहाँ उड़ जइहीं? हाँ, तबई एको बुद्धि नाई ओकरे। हाँ, बुद्धि जौन मन तवन जेकरे मन ओकरे सामने हे देखा, सुपवा त बोलै, लेकिन चलनिया ना बोलै, जौने में 32 ठे छेद, ठीक बा? आई के अपनो नैहरे में खूंटा गाड़े, अउ ससुरे में चाची, तहूँ सीरियस ले लेथे, छोड़ते। हाँ, ठेकान लाग नाई ससुरे। नियत पिवउबे। पीते कान होवा सीसी धरी मार। मतलब ऐसे ही पी ले। हाँ, तब का, वाह, वही मिठाई धरा पी ले। मिठाइया तो घरा भेजवाए दो एक आध किलो। आ ले जाए एक डब्बा। हाँ, पाए है। हाँ। और सब किए गाँव में देखत हौ, ना आहुर मिला, ना पाहुर मिला। हमरे समधी, आ देखा, पी लेत ही, अड़ाई लेत ही। ए, तो का होई? स्विमिंग पूल में आई है, नहाइल बिट्टी, पानी फिल्टर त कबो पाए न होबे। मजा ले वाला आदत जाए ना, चाची। चाची, चाची। चला, ठीक है, बैठ ले सोफा पे। समधी दे रहा है ना मार। भौजाई के दिया हुआ सोफा है, ओकरे नैहरे से आई देख बा। कितना गदगद बा। अब रोज आइए, ये फुमचा बहुत सो। जाबे ना, मतलब, अपने घरे। अरे जाब रे चाची, तई बार बार उहे तनवा काहे मारत है हमके? चली ज बिटिया, कहबई सुतारे से, अबई जवानी में का करबू यहीं रह के? हाँ, तो सोफवा पे चार छह दिन सोए ले, तब जाब, जब तक ई टूट न जाए। हाँ, ठीक बा। हाँ। ई कहत रहे, का? तोर बहिनियो यहीं बाटई, अबे ओकर बियाह नाई भवा बाटई। अब सुनी त पूरा गाँव मोहल्ला भवा बा, खूब बतियात है सबसे। अपने की नाई, उहू क बनाए देबे यहीं रहि के। ए चाची, देखा, हम आपन जानित, ऊ आपन जानत, ओकर नाम हमरे सामने मत ला। तोहरे सबके दोनों बहिनिन में नाई पटत, सवत भई रहत जात हू, छोड़ा। हाँ, जाए और दे। का ना, जैसे तोहार देवरान जेठान में नाई पटत हे रहा। बिट्टी, का? बनवाई अपने पतोही से कुछ खाबे, संझा का आज माँ पतोह इडली बनाए, आउ खाई जाऊ। हाँ, जरूर, हमें भी कह दू, 8-10 ठे अकेले बा धरे रही। हाँ। जाए दा, आज इडली बनवइया रहे, भेन नाई है, अब ओका बिन चाउर उर्दी के दाल भेवाए तब बने, आज खिचड़ी नवाऊ पतीलई। हाँ, तो दाल के पूड़ी बनवावा, उ खीर बनवावा, उ खवाई। नई नई पतोह आई बा। हाँ, तो हियाँ दालव होत ले आई के। हाँ, लिया के दे देते अब, बनवाओ खूब मजे के। हाँ, ठीक हम अपन पूरा परिवार वो लेके आओ, वो खाए। ले भैया, कौने होए लग गए। हाँ, लेकिन आज सोचत है ओका जाई चौकिया दर्शन कराई दे, आज ना बनवाऊ पूड़ी उड़ी। हाँ, तो तोहे खियावे के नाई, तो काहे के टेंग मारत हऊ? खियाऊ वैसन नाई ने, बहु भोज करे रहे ताने से तऊ, तोरे हियाँ त इतना बड़ा बड़ा गदेला ढोई, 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 ढोई लई जात रहन। हाँ, उ त लइन जाई। हाँ, चला देख लहू त। हाँ, चली। चला तब आ, मुँह दिखाइए द। अब नंदऊ से मुँह दिखाई लेबू त भौजाई रही ना। ले, तब का आधा घंटा हमार खाऊ कपर कपर कई के, हाँ? अब देख ले चाची, अहू तब बिटियन के कम से कम उठा करा रची। अब बिटियन के पास कहाँ से आए कुछ देबे? बिटियन लहकी ही त कहाँ से आए? ठीक बा, तब जा। जात है चाची। आओ, अब हाँ, आओ। आओ, दिन भर लुक लुकाते रही। तार गाड़ो बिया गवन भवी नाइक जाई, छुच्छई हाथे सब हमरे पतोह के देख के जाता। इतना बड़ा बड़ा हाँकत ही, कौनो के शरम नाई आवत, 100 रुपया हाथे दई दी। अब हाँ पतोहिया मार सोचे के बुढ़िये मार देस, यहाँ को कुछ पउबई नाई के त काव देब। सब जगह देखित पतोह मजे के मुँह देखाई पावत हिन, तेके चीन्ह बनवावत हिन। यहाँ सब छुच्छे छुच्छे देख के जाता। खैर छोड़ा, आग लागे जाए। चली पतोहिया से निपटी, सबके इज्जतिये धोई दिहेस एकदम। रहाई देब चाय ओय बनवाई के, चाय न पीबई। का भा अम्मा? का भा अम्मा? का नाई भा, आग लगाई दिहू न। मोह निक रहा, जुबान तोहरे तत कर उगल दिहू सबके आगे कुल चीज। बताओ, मुँह देखाइए कितना मिले पहले अम्मा? भतार गाड़ो नहीं त आग लागई मुँह देखाइए, उही बिन तोहे लाला मारे बा। कंट्रोल में त रहा नाय मोह, कतर कतर बोल दिहू सबके आगे। चला उनका त बोलबो किहू, चला लड़की है नहीं है, नैहरे में बोल दिहू, कौनो बात नाय। बूढ़ा से कहता हूँ, इन्हीं बिटिया भाग बनाई, कैसन लाग होए? हम खाली पूछत रहे अम्मा, का बोले? ऐसे पूछ जात है, तनो सहूर नाय तो है। अबे लड़के ले आ गहू, के थक बुद्धि नाई बाटई है। जितना तोहे कपारे पे चढ़ाई, उतना ही दूसरे सास होतिन ना, बेलना ही बेलना मरतिन। अब हम नाई कुछ कहत ही, आजकल पतोह हिन बा, हमइन बेलना उठाई के मरी ही, दई दई पता लगा दोहराई देस त। बेलना से थोड़ी न मारब हम सब की नहीं है। वैसन का ऐसे देखत हऊ, पतोहू डरवावत हऊ। ऐसे ही लखत है अम्मा, प्यार से लखत है कि। इतनी बड़ी बड़ी आँख के प्यार से देखत हू, गुस्सा से कैसे देखबू भैया तू? आ? बेटवई झेल पाए हमार तो हैं। कहत हई, ऐसे अपनो घरे पोल पट्टी कुल बताई दे है, तोहर बुआ जमीनी बिन छछन करे रहीन, हाँ। नेवासा बिन, तो इहो बुआ जिन कही दू जाए के। नहीं अम्मा, कुछ कहा हाँ, कुछ जिन कहू बिना हमसे पूछे कौनो बात जिन कहू, नहीं त ननद जवन बाटई है, तोर मोर कई चली जाए, बियाहे गौने केहू का आए ना, लड़के उड़के तोहरे होए, त आउबउ न करी ही। चलो ठीक है अम्मा, कुछ कहा नहीं। हाँ, केहू से कुछ जिन कहू, थुकवाई दीहू न, 10 रुपये केहू देहेस नाय, का मतलब इतने तोहरे नगद मोह का, केहू 20 रुपये नाय धरेस। रहबई न भवे अम्मा, का रखी है? अरे पतोहिया, काई देख बोला करे, इ त जहाँ सुई न माए फार्म why they, हम उस तेज पतोह मिली, बढ़िया बा। रान परोसी कुल झगड़ालू है ना, ऐसे जुबान चलउबे बिटिया, कैंची के नहीं है ना, ठेकान लग जाए, नहीं भिटवा पे ठेकाना ही न लागे। बढ़िया बा, ऐसे कैंची के नहीं कुतुरा करे। कहत रही एक जनी आज, हाँ, जौन नाई नाई रही बिट्टी, हाँ। जौन कहत रही टिकी, हम कह रहे, "पतोहिया हमार संझा के इडली बनाए," त कहत रही, "10-12 ठे बनाए रही आऊ।" कितना खात ही अम्मा हो? वही बिना ना हम कहे जाए दाल ओल नाई भे है जिन परचाऊ जिन बेटा। हाँ, अगर एक दिन खिया के तू परचाई दू त रोज पहुँची रहे उ ललचहिया। हम आवे न देब अपने दुआरे। तई त खुदे तेज है फिलहाल, हाँ। आवे जिन दरवाजे जिन खोलू। ठीक है अम्मा। ठीक बा। कुछ खाए पी ले तब बनाई ओनाई ले। चला ठीक है अम्मा, अबहीं बनाई लेबे। हाँ, कुछ बनाई ओनाई ले, शीशा मुँह देखे थोड़ी काम चले। ना, मान ले बेटवा के तार मुँह देखे पेट भर जाए, जई दाई घरे में आवत जात हैं, तई दाई तार सबके पेट भर जात है, हमार थोड़ी पेट भरे मुँह देखे। चला ठीक है अम्मा, अबहीं बनाई थी। हाँ। का खाबू अम्मा? जवन तू बनाई दे अपने हाथे, जवन तू खियाई दे तवन खाई लेबे, का बनाई लेबू? बनवे के रहा दे अम्मा, अबे नई नई, ऑनलाइन मंगा ले तू ना। का कहू? ऑनलाइन मंगाई ला। सही कहत हऊ, कमाई त भरई बे दुनिया भरे के ना, बेटवा के हमरे नासई करे ई। इन्हन दुनो मिला उहीं हॉस्टल में रही रे, इहे बहरे ऑनलाइन खाना आए बिटिया। तो का अम्मा, एक दिन काम चला ला, फिर बनाऊ। आखिर बनवई त परबई करे, कब ला ऑनलाइन से मंगाबू? तो आज मंगाए ला, फिर बाद में बनाई दे। नाही, आज तू बनवा, देखी तो बनवई आवत है कि नाय। चला ठीक है, बना दे। हाँ ठीक, सब्जी उब्जी बनाई लेतू नाय? हाँ, बना। अगर खीर बनवे के भत कैसे बनबू, बतावा? बना लेब हम। कैसे बनबू? पहले का नउबू कड़ाही में? पहले गैस जलाउब। हे भगवान, उ तो जलउबे करबू, तो जली जाए जब बर्तन धरबू, ओमे का नउबू पहले? भगोला चढ़ाउब। हाँ। पानी डालब। हाँ। चावल डाल देब। हाँ, ओकरे बाद? चीनी डाल देब। बस, दूध ऊध न डलबू, भात चुरउबू का? अरे, उहो डालब। हाँ, ठीक बा, खूब निक के बनाऊ। अब तोहार बुआ उआ मान ला आइ गइन, कबहू कहीं पूड़ी बखीर बनाई दे, तो तू जुड़वाई देबू? नाही, बनाई लेब जब बुआ आई है तो। अच्छा, ई बताओ पतोहिया, जब बड़की माई आई के देख के तोका गईन, त गए चुम्मा ले लगे का बेटा हुआ सा? लिपस्टिक पसार के बिट्टी। भक अम्मा। अरे तो मार देबू का अम्मा के? अरे अम्मा, प्यार से करते हैं। प्यार से, प्यार ही ढकेल देता हूँ भैया, कब हम गुस्सा से कूचिन ना हबू, तो हंसी लम्बे रहाई पड़े। नाही अम्मा। अब तू अम्मा से कहता हूँ, हट अम्मा, ई कौन बात भा, लड़किया लागा ही खेला। अरे अम्मा, प्यार से कहत रहे, इतना तो चलत रहा था। अरे भैया, घुल मिल ढेर गई है, थोड़ा हमहू की स्ट्रिक्ट रहे पड़े। इतना नाई प्यार से रह जात अम्मा के सामने, अम्मा की उंगली दिखाऊ तू। चला ठीक है अम्मा, गलती हो गई। हाँ, गलती हो गई। ठीक बा, अम्मा के सामने अच्छा से रहू, इतना अम्मा ना बर्दाश्त कर पाई तोहार तेवर, समझू कि नाई? हाँ, समझ गए।